पग धई के मूड़े पे, हाँ? तबे तो हम कही थे कि सब चुलबुल के पापा, चुलबुल के पापा गोहरावत ही, नाई तो बस बनवरिया दहिजरक पूत हैं। का हुआ मटल्ला, कहाँ जाता है? अरे चुलबुल के पापा, गुस्साओ नाई, अम्मा के हमरे बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, फोन आए रहा, तो आओ चली तनी अम्मा के देखी आवा जाए तो। दिमाग तो खराब ना किहू इही ठंडिया में। अरे बाप रे बाप, हाथ गोड़ तो वैसे ऐंठा जात बा, या नहीं ही ठंडिया में नैहरे जाए के बाटे। चुलबुल के पापा, गुस्सा ना लगवाओ, बताए दीत बा। हमार अम्मा आज रोए रोए हमसे कहीं, बिटिया चली आओ हमरे घरे, हम्मे देखी जाओ, हमार करेजा फाटत बा। जब से हमार अम्मा हम्मे रोए कही है, तो हम्मे सीध कायदे से लेके चलो, छोड़ी आओ, ओकरे बाद तू आओ। अच्छा महारानी, तोहार हम कुल मतलबवा बूझित बा। सोचत हयू ना, एतना ठंडी परत बा, सुबेरे उठ के बर्तन माजे के परत है, कपड़ा छांटे के परत है, खाना बनावे के परत है, तो एक दुई तीन नैहरे होई लियाई, आराम से 10 रोज बैठ के आराम से भौजाई के बनावा खाई, और मर्द यहाँ चाहे परेशान रहे, तुहाँ कौनो फर्क नाई पड़त है। तू रोज कहिया बहाना पाए ही, कहियो इनके अम्मा बीमार रही हैं, कहियो इनके दादा बीमार रही हैं, ई तो बनवारी ना कह पइहैं। तोहार रोज ले लुगरी चल गुजरी, हम तो ना जाबे। जाओ, जैसे मन करे तोहार तैसे चली जाओ। तू बहुत सुनावत है, तोहार अम्मा कहरे पी के लागत ही तब तो खपड़ी तोहार फाटे लागत है। हमार अम्मा बीमार है तो हमें लेके नाई चलबो नैहरे घुमावे, नाई टहरावे, हैं? हमरे अम्मा के अगर कुछ हो जाई ना तो का जान लियो बहुत बुराई हो जाई, बहुत बुराई। सीध कायदे से हमें चल के नैहरे छोड़ दियो। हे, हे मोटल्ला, हम्मे तो गियर में लिहू ना, तोहार अम्मा बलाए ही, तू जाओ, हम तुहें मिनहा नाई करीत है, तोहार ही हम कुल बूझित बा, तू जाओ, जाओ, हम यहाँ बनाए खाई लेब, हमार फिक्र चिंता ना करो तू, तू जाओ, तू जाओ दादा, हम ना लइके जाए पाइब ठंडी महीना, तुहें जैसे मन करे तैसे जाओ, बनवारी तुहें रोकत नाई है, लेकिन बनवारी ना जइहें, बनवारी ना जइहें ससुरारी, वह अघाई गए हैं ससुरारी जाए जाए। का अघाई गए हो का? का जबे होत है तबे तू बिसियरी सुनावे लो। जब देखो तब तारी है नौटंकी रहत है। अरे हम तार मतलबवा कुल बूझित बा कि हमें लइके जाए के ना पड़े और तू यहाँ आराम से रजाई में घुसरा रहो। तोहरे इतना काहिल और तोहरे इतना मतलबी मनई हम कहूँ देखे नाई। ठीक बा, कह तो दिहो चली जाओ, तो चली तो जाइत बा, लेकिन जब हमार मन करी तबे अइबो करब। ठीक बा, अब तू जाओ, हम जान लियो बिना मर्दे खन हम चली जाब। बहुत राही बाटे हमें मनई मिली हैं। जाओ, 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 हम चली जाब। हाँ तो चली जाओ, हम कहाँ तुहें रोकित बा? जाओ, जाओ, चली जाओ, जाओ। बनवारी कहूँ परग न फनिहैं। भैया बाबू लोग, ई मेहरारू 10 रोज नाई बीतत है, नैहरे ई ऐसा बेग भर लियाई और लइके चल दियाई। पता नाई का बेगवा म भर के लइके जाली और वहरिया से एकदम खाली होई के आवत है। जैसा हमें लागत है कि बटुअर चटुअर लियत ही यहाँ से, ओकरे बाद ले जाए को पूरे आवत ही। एकर अमल ऐसे चुरचुरात है। एकर महतारी बीमार नाई ही, ई खाली बहाना हेरत ही ठंडी से बचे के मारे कि घरे यहाँ रहबे तब नहाई के खाना बनावे के परी, बर्तन माजे के परी, चौका करे के परी। हाँ, और वहाँ रही सात घड़ी भर सूती, आगे आए गए, खाई ली, यार वहार दीदी बहिनी के लगे बतुआए के कह दियो, बस एन्ने और कौन काम वहाँ रही। और यहाँ बाटी तो कई के खाए के पड़त बा, तोहार मतलबवा हम सब बूझित बा, जानियो। हाँ, हाँ, बूझत है तो ठीक बा, ठीक बा। अब मोटका तू रोकेउ ना, ना मोटका अब रुकिहैं, अब मोटका अपने नैहरे जाए के दम